संकटा काका, निकरा हो बहरे। संकटा भैया, निकरा हो, कहाँ गया? निकरा, निकरा जल्दी। अरे संकटा भैया, जय जय राम। जय राम, जय राम, जय राम। का हो बनवारी, सुना है कि तू संझवा के आए रहा हमरे घरवा? हाँ, हाँ, आए तो रहे। फिर? फिर का, सुना कि बजारे गवा रहे हो। हाँ, तो बजारे ढेर बेर भई। हाँ, तो चला गया, औरो जगह जाए के रहन। तो नहरवा के पुलियवा पे, हाँ, 7 बजे के बाद 1 घंटा बैठा रहे, बतकही होत रही, ढेर जने रहे। हाँ, तो हम सोचा कि एहरिए से जाबे, तवन देखाबे नहीं भया, का बताई? अरे तू हमका लगा तो वरुड़ा बाजार समझ ले रहा का? अरे हम गए रहे कोड़ापुरा। कल शनिचर रहन, हाँ, तो शनिवार के कोड़ापुर बजरिया रहन, हाँ, शुक्रवार नहीं, गुरुवार के दिन बरना बजरिया रहत है, हाँ, वरुड़ा नदीवा वाली, हाँ। अच्छा, अच्छा। अरे कल्लू बेटवा, ले आओ, ले आओ, जौने बरे आए है। अच्छा, अच्छा। अल्ला, अल्ला, बड़के पप्पा। अरे काका, हला लो, हाँ, खा पिया, खाए पिए वाली चीज है, हाँ, जिया खा, एकदम मस्त रहा और आशीर्वाद बनाए रखो। हाँ, हाँ, सुने न, तू संझवा का आए रहो, हाँ? अरे, अब ये सब चीज साँझे के दिए होता तो और बढ़िया बनते, हाँ? और साँझे के मिला होता तो हम तुमका आशीर्वाद देके तुमका हम प्रधान घोषित कर देते। और का, प्रधान बनाई देते तो का वहीं लगते न। और का, हमारा आशीर्वाद तुम्हारा सदा तोहरे साथे बा, हमारा तोहार सदा जय जयकार रहे। हाँ, बनवारी तू प्रधान बना, हाँ। और तो हम पूरा मोहल्ला के इकट्ठा कर देबे। अब की बार तोहई के जिताऊ, हाँ। और पिछले बार हम तोहई के कह दिए रहे, घोषित कर दिए रहे। अब का करी, कानूनी तौर पे नहीं हो पाए तो का करी, हाँ। बस काका, एक बार फोन कइ दे बस, हाँ, बड़के पप्पा हाजिर होइ जइहीं। हाँ, रात बिरात चाहे जब होए, आन्ही पानी तूफान आग चाहे जौन होए, अंगारा होए चाहे जौन होए, कौनो चीज के जरूरत पड़े, कौनो चीज का आवश्यकता पड़े, हाँ, तकलीफ होए तनिको, बस एक फोन घुमाए देबो, नहीं तो छते पे चढ़ के, खपड़ा पे चढ़ के यहीं गोहराए दियो बस। हाँ, ये जान ला, सेवा करे बरे तैयार रही हम सबके। जाना काका, एकदम चिंता बिल्कुल नहीं जिन करा, बस आशीर्वाद बनाए रखा बस। हाँ, अब की बार प्रधानी में जीते ही दे बस। हाँ, सबके मनोकामना पूरा करबे। हाँ, हाँ, प्रधानी जीते दे, ओकरे बाद घरे घरे नल लगवाए देबे। हाँ। हम कहत ही तब ई बोतल ना लई आवे के पड़ी। अरे पानी के कहत ही काका, ई मदिरा पान वाला टोटी नहीं। हाँ। देख भैया, हमार उमर होइ चुकी बा, तो ई बोतल ओटल लई आवे में दिक्कत होता। अगर नल रहे तो वहीं बैठा रहे भैया, ए तो खटिया बिछाए रहे, पाइप लगाए रहे, जब मर्जी होए, हाँ, दुइ घूंट चार घूंट मारे जाए। और का, अब यहाँ बुढ़ाए में बा का भैया, सब कुछ तो होइन गो बा। काका, हम लोग चलत ही, आशीर्वाद बनाए रखो। अरे, हमार आशीर्वाद तोहार सदा जय जयकार होए, आशीर्वाद हमेशा तो तोहरे साथे बा। हाँ, हम तोहका प्रधान मान ले हई। हाँ। अरे पुन्नी लाल, अरे ओ पुन्नी लाल, कहाँ हा? अरे पुन्नी लाल काका, जय जय राम। जय जय राम, जय जय राम। का हो बनवारी? बस काका, आप लोगन के आशीर्वाद बा और का, बस ऐसे चला आए हो। हला ला काका, ये आप ही बिना लई आए हैं। हाँ, अरे खाए पिए की चीज है और का, मनइये बनाए हैं। हाँ, हर चीज मनइये बनाए हैं। अब गलत उपयोग करें तो गलत कहवावत है, अच्छा उपयोग करें तो अच्छा। और का, हला ला खा पिया। हाँ, और चिंता का कौनो बात नहीं बा। हाँ। अरे वाह बनवारी बेटवा, तू तो बहुत बढ़िया है, एकदम बढ़िया यहाँ, एकदम कौनो बात नहीं बा। हाँ बस। का जान ले, अब की बार प्रधानी जितावे के बा। हाँ, आशीर्वाद पूरा बनाए रखो। हाँ, अब की बार बनवारी प्रधान। हाँ, सारा दुख दरिद्र दूर हो जाई। हाँ, हाँ, जौन बा आपकी जौन मड़ही बा, एका हम गिरवाई देबै। अरे मतलब बनवारी का है, पगला गया है का? हाँ, अब ई सब चीज जौन है, हाँ, बांटत हा तो पी के बांटत हा का? हाँ, अरे ऐसे कैसे गिरवाई देबा यार? हाँ, अरे कौनो मेल कुकरिया करमे कई के, हाँ, मनई से हाथ जोड़ के, हाँ, सरपत उरपत लेके छान छप्पर छाए रहे बरे एक ठो कुरिया करे तो तू प्रधानी जीत जाबा, प्रधान बन जाबा, एकर मतलब का है यार? तू रहे न देबा, हाँ? ई गलत करता। हला अपन ई शीशी बोतल ले जा, हमका ना चाही, लेकिन हमारी मड़ई रहे चाही, समझा कि नहीं? अरे, अरे काका गलत समझ गएन, मतलब कि जैसे प्रधनिया जीतही वैसे आपके कॉलोनी मिल जाई। हाँ, पीएम आवास जेका कहत हन, वो पीएम आवास मिली, तो ओका बनावे बदे एका तो गिरवाइन के पड़ी ना। का बात करता है यार, गिरवाइन के पड़े, जरूरी बा का? अरे बगली जगह बा, हुआं बनाए देओ, और का? हाँ, इहो सही बात है। हाँ, बगले में बन जाई, और का? अरे बनवारी, तू चिंता जिन करा, हमारा आशीर्वाद बा, आज से तू प्रधान है गांव के, होए वाला प्रधान है। हाँ, अरे पिछले साल हम तोहका घोषित करे रहे प्रधानी में, हाँ, प्रधान मान ले रहे, लेकिन का करी, कुछ गांव वाले धोखा दे देहन, गद्दारी कर देहन, और का। अरे सुखवा सार गद्दारी करे से, हाँ, तोहार पड़ोसी होई के। लेकिन अब की बार वहू के मिला लिए है। हाँ, अब की बार गद्दारी ना करवाओ। वैसे बनवारी, तू बहुत बढ़िया काम करता है, जैसे ठंडी में कंबल बांटे हो, अब ये का बांटता है, हाँ, वैसे एक ठो और काम कर देते हो, बहुत बढ़िया रहन भैया। अरे कौन काम है? अरे कौनो काम रुके ना। हाँ, बस आप वोट दें बस, ओकरे बाद कौनो काम न रुके। अरे, ये होए वाला प्रधान हन, आपके सेवक हन, आप खाली हुकुम करें बस, और का, आर्डर दें, आज्ञा दें, करे बरे तो तैयार हन होए वाले प्रधान। यही कहब बनवारी, 6 महीना होइ गया तोहरे काकी के गए, का बताई, अकेले रहा नहीं जात बाटे। जैसे तू कंबल बाँटेउ ठंडी में इतना बढ़िया भैया, वो दारू बाँटेउ, मेहरारू बाँट देतेउ एकाध ठिनी, एकाधे ठिनी को जुगाड़ कइ देतेउ, त रात रात कटत बढ़िया से। हाँ, दुनिया के मनई लइ लइ सोवत हैं, हम अकेले कहत हैं यहाँ पार्टी में, वहाँ पार्टी में, ऐसे करवट घूमत रहे त भैया नींद नहीं आवत। कल्लू, अब हमार आपा से बाहर होता है। एका सारे के अब हम बहुत मारब, बहुत मारब। ई बुढ़वा पगलाइ गवा, देखता है, हाँ? अब 6वाँ महीना गुजरा, हाँ? बतावा ले, उमर हो चुका बा, अब इनका मेहरारू चाही, हाँ? न मुँह में दाँत है, न पेटे में आँत है, हाँ? एक पैर चिता पे बा, एक पैर कबर में बा, हाँ? अरे बड़के पप्पा, रहै देउ, प्रधानी के बात है, हाँ? नहीं इनका मार देबा तो गाँव भर, हाँ? एक तो कंपेलू प्रधान अलग से, बोमा बोम करही चारों कइती, अफवाह उड़ाइ देही कि बतावा ले प्रधानी अबे जीते नाहीं, प्रधानी के चुनाव प्रचार करत हैं और देखत है बुजुर्ग के मारे लसीट लसीट के, हाँ? सोशल मीडिया के जमाना है, इलेक्ट्रॉनिक मीडिया के जमाना है, चारों कइती फैल जाई। हाँ, रहै दे बस, हाथ गोड़ जोड़ के निकल चलो, हम यही कहब। हाँ बनवारी भैया, एकदम ठीक कहत बा कलुआ। हाँ, बस कैसे हुई कल्टी होइ जा बस। हाँ, ऐसे सब पगलाई गवा बा। अरे प्रधान, का सोचत है यार? अब एहमे इतना का विचारे वाला बात? ऐसा है काका, ये सब कुछ तो होइ जाई, ई असंभव है, ई ना होइ पाई, समझा कि नहीं? हाँ। सोच लो भैया, 16-17 लड़का हैं हमरे हियाँ, हाँ, लेकिन सबके ओट कट गए बाटे, हमरे ओटिया खाली आवत है। वैसे 16-17 लड़का होइ गए कैसे? ए, का बताई, 2017 से पहले, हाँ, अपने उत्तर प्रदेश में बिजली उजली आवत नहीं रही। अब मनई अनहियरे में करे तो करे का करे? अरे बाप रे, ई बहुत ठरकी बुढ़वा बा। चलो निकल ले हियाँ से, नहीं गड़बड़ होइ जाई। चलो हियाँ से। ए भैया, ए होए वाले प्रधान, रुका यार। अरे जनता जनार्दन का समस्या तो सुन लेओ, हाँ? जीते से पहले नहीं सुनत हा, तो जीते के बाद कैसे सुनबा, हाँ? भाग गयो? बतावा ले, एक ठो छोटा सा काम का कह दियो, हाँ? चला गए न। ए बड़के पापा, अगर यही मेर चार बुढ़वा मिल जाए ना, तो तोहार प्रधानी गए तेल ले, समझा कि नहीं? हाँ, सही कहे भैया बनवारी, ये मेल के ना मिले तबे ठीक बा, एक वोट नहीं है सही। हाँ। अरे यार, एक वोट से हार जीत तय होत है। तो देखत ना यह सार बुढ़वा, ये उमर में मेहरारू मांगत बा। हाँ।